हम बताई थे। तोहार बहुत दिमाग खराब। अरे लाग जाए रे, काटा, काटा, अरे लाग जाए, लाग जाए, रहे दे। साला सवेरे सवेरे मोबाइल चलावा, कौनो त्योहार आवत है, दुनिया क अलूल जलूल हिम सारे झोंके लागत हैं, याद करावत हैं ना। इहो एक बउआ ले फाट परा जान जा। भाई एक ठिया आवत होई। ए। का बा? जात ही राखी बांधे। राखी बांधे जाती है? हाँ। तो जा। या देखो मिठाइया बनाई कैसे होई गे। ये खाए ला है ये यहाँ। एका कैसे खियाउब? एका धई हुर दिहु, ढरकी लगाई के। जाते ऊ खरीद ले उते, जो मिक्स रहत हर कलर वाली मिठाइया। अच्छा, कलाकंद और रबड़ी की बात करती है तू। एका कैसे खियाउब, जौनी के लई जाबे उहू की। दिन भर धान घास निरावे वाले मनई सब, उनका इहे सब चाहिए। तो पता नहीं कबो खाई आए कि नहीं, उल्टी के मरी हैं। एका कौनी के लेके जाई? एका ऐसे पछवारे के लग गया। एका हम ना खियाउब, हुआँ चार मनई आ रही हैं, कहिहैं ई कौन मिठाई लेके आए बाटे। अरे भैया जनिहैं तो तोहर सहुरवा जनिहैं कि कितना नीक बिटिया हमार बनाई लेत है। का बनाई लेत है? जानत ही न अम्मा हमरे खाना पीना बहुत बढ़िया बनाई थे। अरे ले बढ़िया बनाए आए तो ना। अब तरक गड़बड़ाई गई तो का करी? अच्छा, तो बस बोलाइ ले। अरे मतलब एका मिठाइया के तरक गड़बड़ाई गया बा। चाहिए उन तरक होत है। हाँ। जो मनई लग जाए का, उनका खियाओ पियाओ का। और कहत है भैंसिया कोरवा ओरवा डाल दे। भैंसिया गोरू चक्कर तू छोड़ा। खियौबे कि ऐसे बस पहुड़े रहबे गोली खाए? गोली? और का? ई गोली का हुआ रे? सबेर होए त खाए लेइहैं गोली और पड़ा रहिहैं ऐसे। भाग। अब भैंसी को का ध्यान से देख्या, नहीं लागत यह लगबो न करे। हाँ, यो सही कहा दिया। ओइसे तू कुछ पाबू ओबू ना, लग जाए सब पिया खिया दे, चली जाओ आ। खियौबे भैंसी का? का पाबू, एक ही 150 रुपया के साड़ी पाबू है, और कुछ ना मिले मुलाए ना, जाइए सब पियावा खियावा, चली जाओ भाई, अब बउआ ढेर के जिन पाला हमरे जे के। एक कथम भर के लेके जाई। का कथम भर के लेके जाबू, एका हम तो कहब रच के पानी और मिला ला, बोतल में भर ले आ। यतमान ढक्कन जिन खोलू, बोतल ऐसे टेढ़े काहे का, ऐसे मुँह बाय बाय, सब तो मुँह में चुगावत चली जाए, चाहे गाँव भर में एक मन चुगाए देबू एका। अरे बुआ हरे रहिहैं, कहिहैं कि ई कैसे मिठाइया लेके आई। बुआ हरे पहले ऐसे पीती रही तोरे। अरे बुआ बढ़िया मिठाई लेके अरे तो लेके आवा थी ना, बाकी भैया सब ऐसे कहिए दांत भाड़ तो आए नहीं केहू के, नरम चारा पाइए सब घुट घुट ली लेइहैं। एक ना होए तो बोतल तू दू ठी लइ जाऊ, एक बोतल में पानी भरे रहू, एक बोतल में एका। अच्छा भैंसिया जाई, उनका पतरका राखी बांधी आए हैं, उनका कहि दी का? पतरका वैसे नहीं उठ बैठ नहीं पौती, बड़े मुश्किल में तो जो ना दतीन कोल्ला कह लेती हैं का वो भैंस गोरू। अरे वो बड़ा फुर्ती दिखाइन, अब की बांध ही आइन। बांध नहीं सब आई हैं। जात है उन्हें सहेज देबे, तोहरे भरोसे छोड़ा तो भैंसियो न वहाँ बेकार जाए। देखा मान जा, ठीक है, बहुत चला, चला कटहारे से लटक के। नाही तो का जाए कि नाही बा। हाँ। हर दाई ये तो हर सहूर रहा तो पिछुआए रहबे। आ कानी पैंट शर्ट पाइन जाई रे। भला हम इनके दई दे, पैंट शर्ट ले चलत हैं। आज गेहूं सेहूं बेचे यहाँ कानी दई दे पैंट शर्ट, तब आवे बात गया। हाँ तो फिर चला कलाकंद खरीद के दऊ दे। पहले एका लेकिन पूछ लू, क्यों ना हूँ आवत है कलाकंद लेके आवत है पैंट शर्ट देगा उनका। हम पूछब ना भाई, बेइज्जती होए। नहीं, नहीं, फालतू 400 रुपया हो जाए डांड। ससुरी उतरते नहीं बा, सार बताए रहन कि ऐसे करे उतर जाए, अगर मिल जात ना तो करे माई के माठा पिया दी सारे के पकड़ के, मूड़ी पकड़ के जबरी पिया दी सारे के माठा। अरे ऐसी तैसी। का भाई करता हा? का करता ही यार, काल पी ले रहे, उतरत नहीं ना, वह उतारत ही। तू तो कहे दारू पियब छोड़ दी। हाँ, छोड़ दे रहे, तू जने आन पिया देहन, का करी अब? पी लीन, कहे छोड़े ही, कहे, "अरे यार, एक दिन के पेश कुछ नहीं हो।" पी लीन। जबरदस्ती पिया देहन। हाँ, खनवा नवा बनाया? खनवा सब्जी भूजे जाते ही आटा सान की रोटी बनवाए। हाँ, तो बनवा तो हम उतार लिया होता ही खाई नहाई के। एक काम तो उसी ढंग से नहीं होता है। कौन काम करे का है? आ लिया जात रहा राखी बांधे। हाँ, तो चला जल्दी। चला का जल्दी। चलें? खाना वाना बनेगा, जल्दी खा ली, चली। अबे काला गिराए रहे हा। आज न गिराऊ, आज साइकिल से न चलब। ता कैसे चलबे? आज तो का घोड़ैया लाई ले, चला। का लिल्ली घोड़े यही का घोड़ैया लाई लेबे? और का, घोड़ैया बैठा ले, चला, चला भाई। हम न जाबे घोड़ैया उड़ैया की। धुमुक, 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 चला, चला। ओहे में रहते गंधात हा। गंधात ही? हाँ। तो गंधात ही, जा तू, हमका करा बार सूंघे बैठी नहीं है यहाँ। जात ही खाना बनवाई। जा जल्दी खाना बनवा, चली जा। जा तई हम नहाए वहाए, नहाए ले बस। जाई सहेज देई। अपने भरेक बनाई ले बस, इनका भरेक ना बनउबै। जाए ससुरी कही कहाँ। इतना पनिया पता नहीं होए कि न होए, तब बहुत खजुआत है, जीव गिराए गया है, गिराए देन। इतना खजुआत है, अब हम खजुआए कि चलत ही साने। बहुत खजुआत है भाई। ए बहिनी। हाँ। कहत है। कहा। आपे मुँह ना देखा? का भा है? अरे पहले एकदम शीशा में देखा, मारे का आटा छोप ले है मुँहना में। बड़ी हमरे खजुली है, खजुआत है हो। इतना आटा सानत है, कुछ बनवे जाती है का? अपने भरेक लेहे नहीं। अरे भैया, इतना तू खात हू, देखन ते तरह बाटू। खा ले जितना। का भा? ई का कहि दिहू बहिनी? मसा काटत रहन, मसा। मसा नहीं, सब मारू हमरे पीसना छोप देहू का? हमरे खिया बहुत मसा लागत है। गजब बाटू तू तो। हमरे मार खजुआत, ऐसे जान ला हम कहा था, खजुआई का करी? अच्छा, तू अपने छोपा, हमरे रहे दे छोपे के। तू खजुआ दे फिर। का खजुआए देई? का खजुली होई गई है का? पता नहीं, दूरी रहा फिर खजुली ना भाई हमरे हो जे तोरे। ये काहे इतना खजुआत है? बताई। अब तू जौने काम से आया पे काम बतावा, छोड़ा हमार बात खजुआत। अरे बताए जा काहे खजुआत बा? बतावे लाई ना आया, तू बतावा आपे पहले बतिया। अरे कहत ही। हाँ। हमरे भैंसिया के रस के कोयर डाल दिहू। इतना भूसा रखे ही, खोरिया आटा। काहे? डाल के लगाए लू, जाते राखी बांधे, तू तो बांध ही आऊ बहिनी। का बहिनी चपर रहू को? कहाँ? अरे गए रहू काल। काल गए रहे ना, वह भी या ये सेमरिया पर डाके वही जंगलवा में। हाँ। दोनों परानी गिर परे ही। के उसका हो जिन, वह तो आप खजुआ है, बता। कचड़ा उचड़ा गिर गयो का? अरे बगलिया हगा रहन हो। हे, मारा। का करी अब, जा, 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 हम बतवइया ना रे। तबे खजुआते बा। यही भी ना कहत रहे कि बतावे लाए ना आए हम, ना तू समझ, तू ना कहा, तू बताए जा, बताए जा, अब बात परी कह दीन के उसका हो जिन। कवन जरूरत ये है? मुला हमार कमवा कइ दिहू। और बताई, ओकर लगाए के और दूध हमार डेयरी पहुँचाए दिहू। और ओमे से एको गिलास देखू निकारू जी, नहीं कम होई जाए। सब बात सही अटे, मुला हम एका न कर पाउब ना, रखिया बान्हे तो हम आउब तो जाइब बा। अब का जाबू, एक दाई निकरू गिर गया, अब हमका लागत है आपकी तहार नक्षत्र खराब चल आपकी पैदल चली जाब हो। पैदल जाबू त का ना गिरबू का हो? नाही, हेलमेट लगाए रहबे, मूड़े उड़े में चोट ना लागी। हाँ, सही है, पैदल चलत के हेलमेट लगाए रहबू, ठीक है। हाँ, बताई, मूड़े में चोट ना लागे, तब यहाँ यही ऐसे लाग है, यही रुखा पिरात है। हम तो कहा पूरे शरीर के हेलमेट दे दे, बनवा ले। हाँ? हाँ। कहाँ बनत ना, एक मार हो खजुआत है, का बताई, बड़ी गजब बाटू बहिनी, इसे के खाए खजुआए खजुआए बनवतिया है। तो का करी जब खजुआत है तो? सोचे रच के उन्हों के दुई ठी बनाई दिहू रोटिया। नाही। फिर या फिर देखा, या मसा फिर काटत बा। अच्छा बहिनी, रहाई दे तू, गजब बाटू। मार हमरे कुल आटा पिसान छोप देत बाटू, नहाए धोए बाटे, तैयार है। कहत है, हमरे खुदे मार खजुआत है, दूरी रहा कोनो तो अपने छोपन, हम नहाए धोए बाटे, मारे तैयार है एकदम तो। एकदम, हम एकदम तैयार है, नहाए के। आ दूरी रहा, हम जात ही। तू रहा दे हमरे भैंसी गोरू, जब राखिन बान्हे जाबू, जाते हो, नहीं कहि देब, आपे जाइए, खियाइए। एक तो बुझरी कैसे कमो उमो करे लागी तो ज्यादा ही खजुआ। ए बहिनी, के ई रोटिया तो हाय खाए? खा, हम अपने बारे बनवत ही। मारा, तोहरे घरे खाना पीना खाए लाए नहीं बाटे। कौनो दिक्कत नहीं। जैसे भैंसी खी। ए, हम देख ना पाउबो, हमरे भरोसे जिन जाऊ छोड़ के। चाहे देखा, चाहे जिन जा, देखा, हम रखिया बान्हे जाबे करब। जाते कह दे, बोल का तू जी जाया। हाँ, ठीक, ठीक, जा। बढ़िया है बाटू। जाए दे। हाँ, साथ रहिन कहीं की मासा ना काटत रहा, तब वो पीट दीन मुँहे पे। जा, हमरे जो खजुआत है, तू हंसबू तो और का हुई? जात ही राखी बान्हे, हमरे देवरनिया जात हियाँ का, हम न जाबे का? आय भैया, इहिम धरे रहे, का होई गवा? का हेरान? पैसा हेराई गया, 500 रुपया एमे धरे रहे। अब मिलत नाहीं, पता नहीं का होई गए। धरे होबू तब रहे कि वैसे? धरे रहे हैं। धरे नहीं सब रहो। 500 के एक्कै नोट रही, राखी बान्हे बिना धरे रहे। तो के लिहिस? पता नहीं, तू ही लेहे होबे। हम नहीं ली। हमार कसम खा। कसम खा। पहले बतावा, जौन दरुइया काल पे कहाँ पाया पैसुआ? हाँ, इहिम से निकारे ही। तब काहे झूठ बोलता हा? इहिम से निकारे ही। इहिम से निकारे हा। लावा दे हमारे, कितना खर्चा के, कितना बची है? 80 रुपये के दरुइया लेहे है और पैसवा ना आए बा। ना आए बा, का होई गया? खर्चा हो गया। अरे भैया, कहाँ खर्चा हो गया? अरे, तीन चार जने रहे, वही में खतम हो गया, अब का करी? हम जात हई, बेकात महीना डोल जाब, समझे कि नहीं? अब तू बनवे खियावे बिना ना सोन्हाइन जाबे। खनवा बना? नहीं बनो, नहीं बने, अटवा सान के धई दीन बस। जा पे बनवा खा। बैठे रहा, कहाँ जात बाटे अब? का बताई भाई, इनका बताए देबे कि कहाँ खर्चा करे यही, तो नोचे लगी हैं। ऐसे अच्छा है कि दरुए के बहाना ठीक है, बताओ न। बांध देई, भर देई, का नहीं कैसे पचकी है, हमरे नहीं समझ में आवत, गठिया ना मरवा धले। अरे तोका कहे लख दरज के, लखू नाही का, लखबू न त हम जाब न रखिए बान्हे। ए बहिनी, हम 500 रुपया धरे रहे, हमरे बैगिया सेराइ गे, तई दे तू 200-400, हमहू जाइत रखिया बान्हि आई। अरे तोसे कुछ बतवाऊ त लाए नाही है भाई, कुछ कहि देब त लाग जाए मरचा। का मरचा लाग जाए, काहे बरे? तोहार मनसेधुआ देखी तोही कलूटी के लगे हरदम बैठत रहत है। अइया मोरी माई, अरे हम केसी कम नीक हई, हम अब कम हम काहे कही भाई अपने मुँहे भाई, जाबू दूनो परानी बतौबू कैसे कहत रही हैं। नाही बताउब ना, ई बात बताउब ना, मुला का हम कम करिया ही का हो? अरे तू इतना नीक सुंदर है, तोरे अंदर वो कमी का हुआ है? एका बतावत यह ना, हम ओसी ज्यादा करिया ही, समझू कि नाही? अरे उ तुहू से ज्यादा करिया बा। का बहिनी बताऊ, ई तो गजब शंका के बात आई गे। लेकिन देखू, कहू जिन, हम जाते राखी बांधे। नाही, हमका कहे के जरूरत ना है ना, हमहू जात ही राखी बांधब, चाहे पैसा पाउब ससुरी का ही, चाहे ना पाउब हो। हाँ, जाए के चाहबई करे। जात ही। हाँ। जात ही, हमहू जाब, तैयार। का जनी जौन ई बात बतावत यहाँ छोटका, इहो एक शंका पैदा होइ गया है। जात ही अब हम, हमार एको साड़ी ना झुरानी है, आज जात ही नई साड़ी निकाल लेबे और राखी बांधे पक्का जाब, भले ना आया है पैसा। 10 रुपया धरे ही, वह 10 रुपया लइके चली जाब, भाड़ा किराया 10 रुपया में पूर कइ लेब, कैसे कुछ दूर पैदल चल लेब। जात ही तैयार होई। जात ही ताला न मारब। अबहीं आपा अइहें, बनइहें, खइहें, आटा साने ही। का जनी कहाँ छुछुआए निकरा बाटे। कतौ देखात ना है, पता नहीं कहाँ छुछुआए चला गा हाँ। बैगिया ना ले ही, जात ही बिना बैगिया के, पैसा हइये ना, का करब बैगिया लेके। बहुत मनई सेमरिया में धान निरावत हा हो। एक तो बहरे निकरी तो करित ना, मनई अबहीं देखिहैं कहिहैं के के दुलहिन यहीं जाती हैं। चलत ही मुँह मून लेब। अब सही है। ए भौजी, कहाँ जाती है? सुना, यहाँ अबू। कहाँ सज धज के निकरी यहाँ? का करी छोटकऊ, राखी बांधे जात ही। राखी बांधे जाती है? हाँ। तो हम कैसे रहबे? अरे, दो चार दिन रह ले, हाँ। दो चार दिन रह लेबे? हाँ। फिर लौट अउबू? नहीं तो मेहररुआ तो बाटे। हमार मेहररुआ बाटे तो हमका ओसे का मतलब है, बतावा? काहे छोटकऊ, खनवा वनवा बनाई दे? खनवा नहीं सब देऊ, तोका इतना मयाई थी, देखा ओका पैसा नहीं दीन, राखी बांधे जात रही, तोका दे दीन। हैं? देखा ना? देखा छोटकऊ, मजाक जिन करा भाई, केउ देख ले, धान निरावत आटे। कहाँ ये देख लिए जंगलवा में? नहीं छोटकऊ, छोड़ दे। छोड़ दे। रहा दे जाए के राखी बांधे, एक दिन के जाऊ है, जौन दिन राखी रहे। नहीं, हम जाबे। पकड़ा जिन नवा छोटकऊ, केउ देख लेते। कब देख ले केउ? कुछ न देख ले। देखा तोका पैसा दीन, अपने मेहरारू के नहीं दीन, राखी बांधे जात रही है। कितना मयाई तोका। तो का भा? कहाँ इतना बढ़िया बढ़िया चूड़ी पहन के जाती है? का करी छोटकऊ, तोका लाल चूड़ी बहुत ठीक लागत है ना? हाँ। यही से हम पहिर ली। हाँ, तोहार हाथ कितना मुलायम है। हाँ, छोटका, ठीक तो है, ये हमार तो। हाँ, सही है तो। हम जात ही। का तही जिन जा? नहीं जात ही। जाबे छोटका। नहीं, हम न रह पाउब। अरे जा दे, तो काने काने जा कर थे। जा जिन। हाँ? तो कहाँ आई? दहिजरू के नाती, पता है, पैसा ले जाबे, दूसरे के देबे। देबे दूसरे का? नहीं, न देबे। देबे दूसरे का? नहीं, न देबे। हमार पैसा काहे ले गया दे? हम राखी बांध के रखे रहे हैं। बोला, बतावा। अब न देब। तू कहत है पैसवा, पैसवा तो है, जात है। अब न देबे, अब न देब। कस बहुत मेल्हा के बतलात हूँ, बहुत नीक लागत ही तोका। बतावा। अब न देब। अब न देब। ऐसे कसमिया खात है दरुआ पिया बिना। हमार पैसा लाइ दे। तोका हम बताई थी। तोहरा अरे, बहुत दिमाग खराब। अरे लाग जाए रे, काटा आता है। काटा, अरे लाग जाए, लाग जाए, रह जाए। अरे ये लाग गवा, आई, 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 आई। अरे बचा ले, बचा ले, बचा ले। बचा ले, के बचा ले? बहुत नीक काम किया, भागेंगे तुरंत उठ के। बचा ले, बचा ले। दहिजरू के नाती, हमरे साथे घात कमात हँ। तोर जाओ तो हम एक एक नस।